न कमाए पइबे परदेस में। हाँ, अपने बप्पा के लगे फोन लगाई, कह दी, "बप्पा, हम आइत है गाँव कहिया।" हेलो, हम कमलेश प्रेमी बोलित है, पाए लगी बप्पा। आए? कुछ नहीं। हम कहित है बप्पा कि हम यहाँ परदेस में ना कमाए पइबे, हम गाँव भागा आइत है। का भा? बप्पा, हमें हमरे मलवा के बहुत याद आवत है, सोवत जागत। आए? का कहत हो? गउँवा पाई तो जूता से मरबो तू हमें। बप्पा, तू चाहे जूता से मारो, चाहे लाठी से मारो, लेकिन हम हियाँ ना कमाए पइबे। 10-10 बजे रात तक बप्पा ओवर टाइम धइ के करित है। और 10 बजे आइत है जब लौट के, तब अपने हाथे खाना खाइत है, बनाइत है। हमार जीव बहुत कलकान होइगा। नाई बप्पा, रोजे हमार मलवा फोन करत ही, हम न रहबे, हम घरे आइत है बप्पा। चाहे तू मारो, चाहे मार डारो। नाई, पैसा कौड़ी कुछ नाई है, जाइत है अपने संदीप सेठ से नहीं लियाबे। कह देब, "सेठ, हमें दे दो पैसा, हमार जौन हिसाब निकरे, और हम गाँव चला जाई।" हाँ माई बया, तू चाहे हमें जूता से मारो, चाहे लाठी से मारो, चाहे हमें मार डारो, हमार जान निकालो, लेकिन हम अब परदेस में ना कमाए पाए बप्पा। गाँव में रहित है, घूमित टहरित, खाइत पीत है, मजा मिलत है। हियाँ गाँव, हियाँ ना कमाब जाओ। 10-10 बजे रात तक ओवर टाइम करी। हम जाइत है संदीप सेठ से हिसाब लेके, जौन 10, 20, 50 रुपया निकसी, जौन 1000, 2000 हम सब लेके भाग अइबे। हाँ, गउँवा पाए तब तू चाहे मार डारो, चाहे बाल डारो। हाँ, हमें मलवा की याद बहुत आवत है, हम ना रुकब हियाँ। जाइत है हम अपने संदीप सेठ से हिसाब ले। चार मनई से भैया काम कराई, बहुत परेशानी के काम होत है। अब ठेकेदार का बन गए नहीं, दुनिया की परेशानी हमरे ऊपर। कोई इधर अइहैं, "भैया पैसा दे दो बाबू, पैसा दे दो।" संदीप ठेकेदार, "पैसा दे दो।" अब हमरे कितना पैसा हो जाए भैया, हम केका पैसा दे दी? का बताई, इतना परेशानी, इतना परेशानी हमरे ऊपर है, का हम बताई का? ठेकेदार, ओ के हो भैया? ठेकेदार। के हो भैया? जय राम ठेकेदार। जय राम, जय राम, जय राम। बैठो, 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 बैठो। कमलेश भैया, बैठो। बैठी का, का बैठी? ठेकेदार, बहुत बुरा हाल है हमार। और ठीक है? हाँ, ठीक है। बेग उग लादे कहाँ जात हो? अरे, बेग उग कहाँ लादे जाइत है? अब यही बेगवे तो एक है परदेस मा सहारा। कपड़ा लत्ता चार ठो रहा, वही भरे हन। और ठेकेदार, हमें एक काम करो कि हम गाँव जाबे हन। गाँव जाबे हो? हाँ, हमरे बप्पा के फोन आवा रहा। हाँ, हाँ। तो हमारे बप्पा से नहीं कहेन कि बप्पा, हम गाँव का आइत है। तब कहेन, "भैया, कोनो परेशानी हुए तो ठेकेदार से रुपया पैसा ले लियो हाँ, हाँ। और भाग आओ घरे।" और का, तो हम अब ठेकेदार जाइत है गाँव के यहाँ और हम रुकब ना हियाँ। अरे भैया, दुई साइड अभी हमार चलत है, मजूर एक्को है ना, तो तुम लोग घरे भागा जात हो, तो के काम करी भैया, बताओ? और वैसे एडवांस उसे लिया हन बाबू, वैसे कलिया सुबेरवा आवर, अब काम हमार कब तक फाइनल हुई, बताओ, कब तक हमको फाइनल काम के दी? देखो ठेकेदार, हम एक बात बता दी, जितना दिन हमें 3 महीना होइगा, 2.5-3 महीना आए, जितना दिन हमें करे रहा उतना दिन करेन। और अब हमार मन नाई लागत है, रोजे वो हमार फोन करत ही। अभी तो कहत रहे बप्पा हमरे फोन के बलाइन है, वो फोन करत ही। हमार बप्पा काम आइत रहे भैया। बप्पा हमार करबे कीनी फोन, लेकिन वो हमार रोजे, हम ना रहबे परदेस में, हाँ, बस हम ये तो वो कौन हुए? कोई ना, तू ही बताओ, तुझे से का मतलब, तू हमार पैसवा देबो हिसबवा कि ना देबो? अरे पैसवा काहे ना दे भैया, लेकिन पैसा वैसा है नहीं, कहाँ दे दी तू, कहाँ पैसा? पैसा नहीं है? पैसवा ही ना है, कहाँ दे दी? तो हम का जानी, काम तू किया, हमें पैसा दियो, हम कुछ ना जाते। यह कह के लेके आए रहा कि चलो कमलेश भैया, तुरंत तू जब कहबो तब तुका पैसा देबे हम। तो तू इहो तो कहे रहा कि हम साल भर से पहले ना जाबे, अभी महीना भर आए ना है, बहुत तब का करी, हमार फिर कहा तो हम जाइत है। हमार मन नाई लागत है, हम जाइत है, जाओ। हाँ, हम कपड़ा उपड़ा भर ली हन और हम चला जाबे, अबे का जान लियो। हम भैया पैसा वैसा ना दे पाए कमलेश। का पैसा ना दे पाए? हाँ, पैसा हम ना दे पाए। देखो, पैसा हमरे पास ना है, ठीक है, और काम वही साइड पर जौन चलत है, फाइनल होइए, कोई पैसा मिल जाई, तब पैसा हम देबे। ठीक है, पैसा भी तुमका हम साफ बताई। बताओ। हमें परदेस में हमरे मलवा के बहुत याद आवत है, रोजे वो फोन करती है और हमें दे दियो, हम पैसा चला जाई घरे, बस इतने है। पैसा हम तुका बताए न भैया कि पैसा ना दे पाइब, ना दे पाइब, काहे कचुआए हो कमलेश भैया? तब एक बात जान लो ठेकेदार, हम गाँव ना जा पाए, हमार मलवा बार बार फोन करती है, पैसा ना देबो तो हम तोहरेन घरे आइब और बैठ के तोहरेन मेहरारू का देखब, एका जान लो, बैठ बैठ के ताकब, एका जान लो, तब हमें ना कहो। गाँव गढ़ी के होई के यही मेर कहा जाता है। गाँव न गढ़ी, तू गाँव गढ़ी सोचत हो, हमें पैसा दियो कि तो हिसाब दियो, और नहीं तो हम तोहरे घरे आइब, तोहरे मेहरारू बैठ बैठ देखब, तब तो देबो कि तब्बो न देबो, एका जान लियो। हम कुछ नहीं जानते, हमें 2-4 दिन में इंतजार करके दियो पैसा, 2-4 दिन में देबो कि ना देबो? हाँ, अब 2-4 दिन में कहूँ व्यवस्था करब और का। हाँ, ना देबो, ना देबो तब तक तोहरे मेहरारू घूर घूर ताकब, एका जान लियो। लेकिन कमलेश, ये बताओ यार, अभी तुका 25 दिन भवा है आए, और तू जात हो। हम जाई। तू अगर हम हिसाब करबो करब तो 1500-1600 रुपया उधार लेके हमहीं से खाए हो। के हम तुमसे खाए हैं लेके? हाँ, हमन हिसाब में तहार निकरबे ना करी कुछ, पक्का बताए दीत है। और उल्टे तुका हमें देक पड़ी रुपया। हम तुका हाँ, हम एक रुपया तुका देक पड़ी, हिसाब करब जइहा, चाहे देख लियो तू। हमें अभी इतना याद है तुका हम कितना रुपया दिहा। ठीक है सेठ। जितना तहार हाजिरी नहीं लागे, तो रुपया ना दियो, नहीं तो रुपया ना दियो, रहे दियो। सुनबो, जितना तहार हाजिरी नहीं लागे, ओसे ज्यादा ही तहार छुट्टी है, तो कितना रुपया बन जाए? ठीक है, तू हमार रुपया ना दियो, लेकिन एक बात जान लियो, जब तक तू रुपया ना दियो, तब तक हम तोहरे मेहरारू के यहाँ घोर घोर ताकब। जाइत है, अरे, तो बनी मना हो जाए। नहीं, तू ना दियो पैसा, तू ना दियो, बैठ के आए है, ठेकेदार बना घूमत है, नहीं। ये चक्कर पर झाड़ नहीं था, दोबारा यहाँ हुआ कहीं कि तू का इतना दियो, उतना दियो, देख होई पैसा तब ना दे। सेठाइन, ओ सेठाइन। क्या हुआ है? अरे हम कमलेश सेठाइन, का हाल है? ठीक है बाबू, अपने बताओ। हमरो ठीक है। अरे बैग उग लादे हियाँ कहाँ पहुँच गयो आप? अरे बैग उग लादे हम गाँव जात रहे। तो हियाँ कैसे? तो हियाँ कैसे का हो? हम कहूँ, का बताई, हम सेठ से कहेन है कि सेठ वो हमार सेठ के बात होइगा है तो कोई दिक्कत। और सेठ कहाँ है बाबू? सेठ से अब्बे हम बतवानेन है, तब सेठ से हम कहेन कि सेठ हिसाब दे दियो। हाँ। तब कहेन कि हिसाब न देबे, तो हम कहेन सेठ देख लो, हिसाब न देबो तो तू बहुत पछताबो। हिसाब कौन चीज करे भी, तू अबे हमें लोग के सथवा आयो रहा, नहीं तो जात हो। हाँ, मैं सेठाइन देखो एक बात बताई, तू तो जानते ही हो कि मेहरारू होत ही जिद्दी, और हमार मालवा रोजे फोन करके हमें बुलावत ही, अब ना जाई तो अब कौनो ऊंच नीच हो जाए तो और ऐसन ठाल घिरावा लागी कि ना लागी? हम कुछ ना, हम जै दिन काम करे रहतो रहे हैं, तै दिन किहन, अब हम ना करबे। हमरे घर से फोन आवत है, हम ना आए, परदेस में ना कमाए पाए, बस। ठीक है, और का, तब जाओ, ले लो तो पैसा कौड़ी का करे के जाओ। पैसा ले ली? तब और का? हम कहे ना सेठ, जब तक तू हमार हिसाब ना कर देबो, तब तक हम तोहरे बारे में बताए नहीं कि हम सेठइने के यहाँ उन्हीं के लगे रहब, उन्हीं के देखब, उन्हीं के घूर घूर ताकब। अपना ही आप दे हैं, अब की तो हम हियाँ बैठा रहब, तोहर घर छोड़ के जाब ना, एका जान लियो। अरे, मने भी है सब बाकी रह गया। तो का करी, हुआँ हम चली अपने यहाँ 10-10 बजे तक काम करी, तो ओकरे बाद अपने हाथे रोटी खाई बनाई, तू बनाई के देबो, हम खाबे तो कम से कम। हम जाब ना सेठाई, काहे लेके आए तो हमसे वो मालिक मेरे बहुत जिद्दी है, जान लियो। वो मालिक जिद्दी हो चाहे जौन हो। तब उनके पैसा ना है, कहाँ से देंगे तुमको बताओ? हम चाहे दुनिया से हमें लेके आए रहा, तब का हम जिम्मेदारी ली ना कि रही तो देबे, ना रही तो ना देबे। तू कहे रहा हम साल भर रहबे। हम साल भर रहबे ना तो मेहरारू चक्कर में। हमरे 2.5-3 महीना हमें बहुत होई गवा, जानो। अब हमार मलवा बार बार फोन करती है, तब का करी? कई महीना? तू काम आइबो हमरे? अरे, कई महीना? 2.5-3 महीना होई गवा। 25 दिन आए भाई, 2.5-3 महीना होई गया। 25 दिन होगा, तुमका का पता? 2.5-3 महीना पहले ना ही कमाओ कह के ना सब हिसाब है। हाँ, हाँ, हाँ। और उल्टे कहा थे तोरे मालिक, कहा थे, सेठ, कहा थे कि 1200-1500 रुपया, 1000-2000 तोहरे, तू ही कर्जा हो, हम ही कर्जा बनावत हैं। जब तोहरे बप्पा गोड़वा टूटा रहा, तब 15,000 के दिया रहा? तू 15 दियो चाहे 20 दियो सेठाइन, हम पैसा निकाले का आसान तरीका है, जब तक हमार सेठ पैसा दे ना दे है तोहरे मालिक, तब तक हम तोहरे लगे रहब, तोही बनवाए रोटी और तोहरे हियाँ खाब और जाब ना कहूँ, एका जान लो, कमो ना जाब, कमो ना जाब, मरो नहीं। काम में अपना जे सुबह सुबह हियाँ जाए थे हम हाथ गोड़ धोए आई थे सेठाइन, और चाहे दुखे चाहे सुखे, हमें लाओ खाई निकालो, हम खाई जाई थे, अइहें सेठ तो निकल लेबे उनसे। देखो, वो बहुत खराब आदमी है। देखो, वो बहुत खराब आदमी है। के? सेठ हमरे तुका मार डरिहैं, जान लियो। अरे, वो मार डरिहैं? हाँ। मार डरिहैं तो मार डरिहैं। देखो, कमलेश। उन्हीं खाते मौत होई तो मार डरिहैं। कमलेश भैया, देख लियो। कमलेश बाबू, हाँ। तू चला जाओ यहाँ से, नहीं तो बहुत बुरा हो जाइए। ये बात जान लो सेठाइन, आज तो हम तोहरे कहे चला जाइत है। हाँ। तोहार कहा माने नहीं थे। हाँ। लेकिन कौनो मेर कह के उनसे हमें किराया भाड़ा हमार पैसा देवाई दियो, हम घरे पहुँच जाई और हमार मालवा तोहरे लगे सेठाइन हम बैठब और तोहरे जीव कलकान करबे का जान लो। ठीक है, ठीक है, जाओ, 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 तू जाओ, जाओ। हाँ, कह दियो सेठ से नहीं, सेठ से नहीं कह दियो कि हमार पैसा दे दिया बस, और हम नहीं आए थे। अब सेठाइन का जाने रहे, आए हैं बड़का सेठ बना के।